ओ बुड्ढे, बुड्ढे। कौन है बे? जय हिंद सर। बे बोलेगा? मारूंगा एक पड़ाका, यहीं मूत दोगे छल्ल से। सर जी, मैं 5 मिनट बाद मूत के आवत ही। हगे तो नहीं हो ना? नहीं। मारेंगे अभी, यहीं हग दोगे। तोहका कुछ चितवात है कि नहीं? बाबा। पानी बरसत है, मड़ई चुअत ही है, ओका बाँस काट के लियाई, मड़ई छवाई दे, हम जाते घासी के। हाँ, आवा। घर में बाँस काटे रहे हैं। ठीक है, जा। कबे लौटे? हियाँ आओ। कबे सारे, तोहका कोनो काम धंधा नहीं है का? का भवा? सारे सारा दिन मोबाइल चलावत है। बगिया में ले जा, बकरी बकरा दोनों चराया। और ध्यान से ले जा, बकरा बहुत जड्डी है, नहीं तो ओका छिदा ले जाई। छिदा ले जाई? अल्लाह घेरा ले जाई। अच्छा। हाँ। जाते हैं, देर बाद हम आते बाँस काटे, तोरे में भुनभुनात रहा था। ठीक है, ठीक है। इन्हान बुजुर्गन का रोज चरावा, छिनारी पतन के से हियाँ चारा दे दे, खावे न करही, मूड खराब करा दे रहती। चल, चल रे, इधर चल रे। अबहिन फिर काट के फेंक देब ढेर। चल रे, इधर आ, चल। हमरे बाबू कहेन, "जा इन्हन के बग्गे में चराए आवा, इन्हन बहुत ताकतवर हैं, देखे नहीं, खींच लइ जे, इन्हन का खींच पइहें, एकरे जैसे चार ठी तब हमका ना खींच पइहें।" चल रे, कायदे में चला नहीं तो, अबे, रुक, रुक रे, रुक, रुक छिनार, रुक, रुक रे, रुक, रुक। आज तोका लोग के घामे में बांध देब, आज गांड़ सुलगिन जाई। बहुत घर्राया है ना, आज गांड़ उज्जर जौन भई है, गांड़ी करिए होइ जाई। चला, बाबू सहिए कहत रहेन, कपड़ घर्रा लइ जाई तोका, सहिए घर्रा लइ जाई। यही बात तोका बात बता। चलिए यार, बसवा काट दे, हमार मेहरारू छिनारी के ऊपर से चिल्लात है कि मड़ई चुअत है, ओका बना नहीं पावता। अगर हम ओका ज्यादा बोल देई तो हमरे ऊपर चढ़ लेता। यार, लौडवा गा है बकरी चरावे, पता नहीं सही बांधे है कि नहीं, नहीं तो रोज रहने आवत है। कौन बसवा काटे में समझ नहीं आवता, या ये काट लेता है अच्छी। यार, धान तब केरी बहुत बढ़िया है, ऊपर वाले की दया से एकदम लहरात है, दिल खुश होइ गया एकदम। अरे यार, केकर बोकरी हमरे खेते में पड़ी है, तो सारे झगरुआ के बोकरी है, रोज डेली सारे के बोकरी ढील देई हमरे धाने में परत। हट, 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 हट। आज चली त इनका ससुर के बताई, अपने बेटवा के बोकरी लग भेज देई ससुर, अपना घरे में बैठा रहत। इनके बेटवा है मुँह मुँह बोकरी छोड़ के घूमा था, रोज डेली हमरे धाने में परत है। आज चलत है इनके घरे, आज इनका हम अच्छी तरह समझाए देबे। ए यार, झगरुए जनात हैं, बांस काटत हैं। चली देखी बताई। का यार झगरू, यहाँ आओ पहले तू। का भा बे मंटू? ई बतावा, तू बोकरी ढील देत है और 4 दिन से तोहार इहे नाटक देखत है हम। तोहार बोकरी रोज डेली हमार धान खाती, अपने लौंडे के ढिला देत है, पूरा दिन सार घूमत बोकरी नहीं चरावत। हमार लौंडवा गा तो है ना? अरे गा हुआ बोकरी लगे क्यों नहीं है यार? जा देखा पहले हमार कितना धान खाए डाल रहा है तोहार बोकरी। का बा बाबू, इनका बहुत टिटाता? अरे सारे तोरन चक्कर में एक चार बात सुने के पड़ता है, नहीं तो मेहरारू छोड़ के एक बात सुनी नहीं। का भवा? हमार मजबूरी है मेहरारू के बात सुने का। अगर ओकर तनिको ऊंची आवाज में बात करे, हमरे ऊपर चढ़ बैठा था। यार, ई सब तू अपन घरे के नाटक बा, हमरे जौन धान खाए ओकर मुआवजा के देई? मुआवजा उआवजा ना देब, ठीक है? कैसे ना देबा यार? औ का यार, हाँ। ना देब। अबे तो ज्यादा गरमा ना, गुस्सा तो झोंक दे अपन। सारे, ई गुस्सा हटे थूकत आते। तू इंद का गुस्सा थूक दे, हम थूक दे तोरे ऊपर। देख ला यार, ई तोहार सब नाटक चली ना, तू हमार मुआवजा देबा कि हम 100 नंबर फोन करी? तू चाहे 100 नंबर लगाओ, चाहे 108, 112, चाहे 102, मुआवजा देब ना। चला देखी तोहार लोग के गुंडई कैसे नहीं देता। हाँ। मुआवजा, मुआवजा तो अच्छे अच्छे देई। और जान ले झगरू, हाँ। तोका हम बाप समान समझी थी, नहीं तो तोका ससुर कुत्ता के नहीं मारी दौड़ाए दौड़ाए के। बाबू, तोका ई सामानो दे देबा और तोका गरियाओ जाता है अम्मी की तीरा। बे सारे, हम जानता हा, गाँव हमार इज्जत बा। हम जानी थी कितना इज्जत है यार, रोज मेहरारू तोका दुआरे दौड़ाए दौड़ाए मारा था, सब पूरा गाँव देखत, पूरा गाँव जानत तोहार कितनी इज्जत है। तू हमार सीधी तरह मुआवजा देबा कि हम 100 नंबर बोलवाई, हम कुछ नहीं जानी। कुछ न देबे, जा तो जा, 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 चला, जो तू ठीक है। खड़ा के उखाड़ ले, चला, जा। ठीक है भाई, आई जब पुलिस गाड़ी चाल ला तोरे मारी ना, तो दोनों जने मुआवजा हक दे। सीना टाइट है यार, सीना टाइट है। हाँ, तो इतना सीना टाइट होता है ना, बोकरी ना जियत, सुअर जिया लेता, सुबेरे एक दाँय टहराए ले, हगा खाए ले फुर्सत। चला, हाँ, बतावा दोनों जने। भाई, आवत या पुलिस समझ में आई। आवाई दे यार, आवाई दे तू। गाँव बड़ा, बहुत बड़ा रंगदार है। चली, 100 नंबर पे लगाई, पुलिस को बुलाई, तब समझ में आई इनके। हेलो, हाँ साहेब, हम मरखामऊ नयापुरा से बोलत ही। सर, मामला ये है कि जने यहाँ झगरू और रोज आपन बोकरी ढील के हमार धान चरवाए लेत। हम आए ओरहान लइके तो हमका मारे के धमकी देत। हाँ, हमार नाम साहब मंटू है। हाँ सर, डिग्री कॉलेज के बगली से जौन रास्ता है, वैसे चला आई, मंटू नाम पूछ ले, हमका बताई देही। ठीक है सर, तनी जल्दी आई, और बहुत रंगबाजी दिखावत हैं आप। ठीक है सर, ठीक। अब तनी देरी में पुलिस आई, पता चली जौन झगड़ू आपन रंगबाजी दिखावत ही ना। बाबू, तनी हियाँ आवा तो। का भा बेटवा? हियाँ आवा। का भा? मंटुआ गा है पुलिस लिया आया भाई। हाँ? तू बांस काटत रहा, हम तब जाई बोकरी बान्हे आई घरे। हाँ, चल ठीक है, जा। हाँ, ठीक है। भैया, यहाँ मंटू का घर कौन सा है? हाँ साहब, वही घर आटे भाई। यही है ना? हाँ, हाँ, यही है। ये यार, ये गाड़ी बंद हो जा रही है बार बार। मंटू तुम्हारा ही नाम है ना? हाँ सर, हमरे नाम है मंटू, हम फोन करे रहे। किस लिए लगा था, बताइए। एक जने यहाँ झगड़ू साहब और हमार धान चरा ले हैं, और चला तोका दिखाई। चलिए। जानता साहब, हमरे गांव में एक जने यहाँ झगड़ू और अपने आप को बहुत बड़ा रंगबाज समझत। कितना भी बड़ा रंगबाज, उसके गांड पूरे रंगबाजी भर देंगे। दिखाओ कौन है ना वो। हमार धान चरावत है अपने भीतर ही। आज हम लइके गए रहन, तो बाप बेटवा कहत है, तोहका मार देब अगर धमकी दे दे। चर्बी निकाल लेंगे, चर्बी। ओ बुड्ढे, बुड्ढे। कौन है बे? जय हिंद सर। बे बोलेगा, मारूंगा एक पड़ाका, यहीं मूत दोगे छल्ल से। सर जी, मैं 5 मिनट बाद मूत के आवत ही। हगे तो नहीं हो ना? नहीं। मारेंगे भी यहीं हग दोगे। कहाँ पे सर जी? क्या मैटर है बे? मैटर ना हो सर, मामला है सर बोकरी का और धाने का। तुम बताओ क्या मामला है, बताओ। साहेब जानता है, मामला यही अटे कि इन अपने लौंडे से बोकरी ढील देत, इनके लौंडा घूमत रहा था, इनके बोकरी 4 दिन से हमारा धान खात है, आधा धान खाए गई, आज आए इनका हम ओरहान दे, तो कहत है हम बहुत बड़ा रंगबाज है, चाहे 112 बोलाओ चाहे 108, हमके डराए वाला नहीं है। क्यों बे बुड्ढे, ये सही है? नहीं सर जी, आधी बात झूठ, आधी बात सही है। सही क्या है बे? जौन कहत है रंगबाज है, हाँ, हम रंगबाज है। रंगबाज हो? हाँ। अच्छा, ये 112 ठीक है, 108 क्या है बे? डिलीवरी है क्या तुम्हारी? नहीं सर जी। तो? हाँ, डिलीवरी सर, इनके मेहरारू का है। तो हमरे मेहरारू का है ना, तो हमरे तो नहीं है। तो रंगबाज ज्यादा बनोगे ना, गांड में लठ डाल देंगे यहीं। सर जी। बात क्या है? बोल, बोल जल्दी जल्दी। 2 मिनट चलही। कहाँ? बगलिए। चलो। चल। जानता है सर जी, अपने बेटौना के भेजे रहे बोकरी लेके कि ओका ध्यान से चराए, कि वो खेते में उते में परे ना। ओरहन बहुत आवत रहा, यही पर हमें परेशान हो गए रहे। सर जी कुछ ले एक दे काम कर लेते। क्या दोगे बे? कुछ लेते होते नहीं है। क्या दोगे तुम? सर जी, हम गरीब आदमी हैं, का देबे? थोड़ बहुत ले ला पैसा वैसा। गरीब आदमी हो? हाँ। बोल रहे थे अभी रंगबाज हैं हम। अरे सर जी, जोश जोश में निकल गया है। जोश में निकल गया था? ला सर जी, ले ले। ये क्या करेंगे बे? मेरे नौकरी से खुद पैसा मिलता है, ये पैसा तुम्हारे लिए क्या करेंगे हम? का करें सर जी, खर्चा बर्चा हो जाए आपके। चलो ठीक है, दे रहे हो, जिद कर रहे हो तो ले लेते हैं। चलो। हाँ सर जी, ओका कह दे, समझा देते हैं क्योंकि। चलो ठीक है, वो गलती मान रहा है, उसका लड़का था, बांध के चला गया खेलने, तुम्हारा नुकसान हो गया, अब तुम दोनों समझ लो, वो गलती मान रहा है अब। गलती नाहीं साहब, इतना हमार आधा धान चरे है, चाहे ओकर नुकसान दे, नहीं तो हमार गोड़ छुई के माफी मांग। नुकसान दोगे कि उसका गोड़ छुओगे? माफी का मांगी सर जी, अब आप बताओ। अब बड़ा होके आपका पैर छू भी नहीं सकता है, अब आप ही छोट हो जाइए। चला ठीक है सर, हम तोहार बात मान तो लेत ही, लेकिन अगर अगली बार हमरे धाने में इनकर बोकरी चली, तो इनका मारत मारत इनके हम गांड़ी गुह निकाल लेब। सुन रहे हो ना, ये गुह निकालेगा, और जो अगर तुम रंगबाजी ज्यादा दिखाएगा ना, तुम्हारा हम थाने में गुह निकाल लेंगे, ठीक है? ठीक है सर, हाँ। गुह निकाल ले। ठीक है, चलो।